अरे दुबे महाराज, प्रणाम। भैया, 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 भैया। और भैया? अरे, कहाँ से लौटा है महाराज? एकदम मार VIP, एकदम कहीं के बम्बई से आई गया का? अरे भैया, बम्बई से लौटा है ना। इतना नया कोट बोट मारा है। अरे भाई, अब जानत है, 10-5 लाख के डेली के टर्नओवर बाटे, कितना कमात उमात है, सब टिफा टाइट रहा इनके पड़े भैया। का करते भैया बम्बई में? भैया, अपन बिजनेस है, बहुत बड़ा बिजनेस बा। अच्छा। डेली के 10 लाख, 12 लाख, 15 लाख टर्नओवर बा हमार। अरे दुबे महाराज। अरे भाई, तो देखा था लगा टर्न की ना, ऐसे घूमत टहरत रहा ना, वो देखा गायन बम्बई। अरे हम कहे, कब ले जाबा फिर वापिस? बस भैया, एक हफ्ते में हमारा फ्लाइट है रिटर्न। फ्लाइट में रिटर्न? हाँ भाई, मैं फ्लाइट से आता जाता हूँ। एक काम करते हुए फ्लाइट अब हम हो लिया चलते बेटिंग मार के। मेरा एड्रेस ले लो, जब आपको आवश्यकता पड़ेगी आ जाना मेरे पास। अरे हम सबको नौकरी पानी मिल जाए। बिंदास रहिए, नौकरी तो ऐसा लगवा दूंगा, डेली 10-5 लाख कमाओ। डेली 10-5 लाख? Daily, daily. अरे तब तो बहुत सही है यार। हाँ? चला ठीक है, तब हम आप सब अब घरा रहबा ना? हाँ, अभी एक हफ्ता मैं रहूंगा, एक हफ्ता मैं छुट्टी लिया हूँ। अच्छा, अच्छा, चला तो एक आध दिन घरा आके मिली था आपसे। बिंदास मिलिए। घड़ियवा हमारे एक देवाई है वहीं। अरे ये घड़ी क्या, इसके VIP घड़ी पहन लोगे। हाँ? जब 10-5 लाख डेली कमाओगे तो घड़ी क्या चीज है? चला ठीक बा भैया, धन्यवाद जौन बा। ठीक है, चला, मिली था हम आप सबसे। ठीक है, ठीक है, मेरा मोबाइल नंबर आपके पास है, हाँ, हाँ। फोन करना, एड्रेस सही है, हाँ। आ जाना जब इच्छा होगी। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बस, बस, ठीक है। प्रणाम दुबे जी। भैया, भैया, आशीर्वाद। बहुत बढ़िया भैया। हाँ? भौकाल तो नाहीं मारत है। पता ना यार, हमहू कैसे लागत है बहुत। अरे यार, 4-5 लाख रुपया रोज कहत है, महीना के कहे, 10-20 हजार रुपया में मड़ई रोम मारत है। चला ना, इनके यहाँ एक हफ्ता रहिए ना, हाँ। एक दिन चला अचानक पहुंचा जाए रूम, खुदे पता चल जाए। आग कौने पानी में आए। हाँ, हाँ, सही कहा। चल। सही कहा। हाँ, चल। रुको जरा। एक रूम हो? हाँ, ये चलो देख ली, का करता है, बड़ा भौकाल मारत है। अरे, वो दिखा, खजूर काटत है यार, तो भाई। आवा, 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 आवा। रुको, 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 रुको। बड़ी लंबी लंबी छोड़त रहन। अरे, सब कह लिया, हमें मालूम है। 4-5 लाख रुपया कमाई थे। वो देखा था, बैठ के खजूर काटत हन। चला, आवा लगे भाई। आवा, आवा, चला, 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 देखी तो, चला। अब देखा। अरे भैया। बड़ा भौकाल मारत रहे। अरे भाई, भाई, हाथ जोड़त है भैया। हैं? खजूर कटात बा। भैया, बताया जिन केहू से भाई है, जानत है न। अरे यार, तोहरे भरोसे हमहू से रहे, गाँव लाख 2 लाख नौकरी मिले। तू तो भाई खजूर काटत पड़ा है। अरे कुछ दवना में चले आवे, चलिए। अरे भैया, भौकाल मारत बताया जिन केहू से भाई है, भौकाल बनवाई दे। मार लंबी लंबी फेंकत रहे। 4 लाख कमाई के बिजनेस बा, 1 लाख रुपया महीना कमाई। बम्बई से आवत है रंगा के ना, वो भले मारे खाए ना, लेकिन ये गाँव में जे आवत है ना, बड़ा रुआब देखावत है, जाने? कि हमारे क्यों ना बन, चला। जा यार महाराज। हाँ, बस भाई। चला, चला। न्यूज़ कहा हुआ जिन भैया। ए यार, सब वही है।